दोस्तों नमस्कार, आज आपको दिखाते हैं अपना खेत। बहुत दिन के बाद आज अपना खेत दिखा रहे हैं। अब जोन्हरी बोआई हो गई भैया। अब देखिए, आप देख रहे हैं ना, हाथ में कागज देख रहे हैं ना, गाना लिखे हैं। और इधर देखिए, ये जोन्हरी देखिए, छोटी छोटी जोन्हरी। भैया भाई, ज़्यादा बड़वार ना है, अब जान ले, ई साल पिछड़ गई बाटे, नहीं तब तक जौन हो भुजात बाल ओल। आ तोहू सब देइत, ई बात ना अकेले खाइत। हे देखत है, ई वाला पीरान जौन देखत है, गझिन होइ रहा। हमरे माई ऊपर फिस लगाई दिहे बा। और यही बिया, धान के बिया डाले रहे, जाना भैया, बिया ना जौन हो खतम होइ रहा। अब ऊख ऊख ना बोइत भाई, देख हमरे गाँव में ऊख बोआत ना है, हे थोड़ा पिछवा से बा, ये ने, एक दिन हम पड़ोसी अपन थोड़ बोइ देते हैं ना, अपन सिरका चारा बनो भी देख के। हाँ, हाँ। और आप दिखाई, और देख ले, यह बो आपको लौकी, लौकी बा, ये हमरे पड़ोसी बोए हैं। हाँ, अब ये देखा था, इतना खराब बिया भैया, देखा, लेट रहा ना, बिया ना घटू, लेटऊ रहा। जान ले, एक कई धान इंसान लगा बाटे। हमरे समझ ना आवत, एक धान में कई, कितना बाल निकले, बतावत जा भाई, कई बाल निकले, हमें ना मालूम। अब यह देखा, ए, वाह देखा, खेती भाई सब नंबर एक बा, लेकिन ये बा पिछार होइ गई बा। और देखा था घास है, घास कुल देखात, केहू खेते में बड़वार ना देखात बा। धाने के फसल भाई ई साल उतना बढ़िया ना, जितना बढ़िया होइ चाहत रहा। त देखा भाई, जोन्हरी के अब भाई निराई उराई ना है भाई, पानी बरस देत भाई, कतहूँ बरसबे ना करते, कतहूँ इतना ज़्यादा बरस देत, कुछ समझे ना होते। देखा ये खेते में यह देखा, थोड़ा सा यार भाई मान ले, हे आ भाई ताज़ा। हाँ, अबे गोड़ा वोड़ा ना बटे, ये जान ले, इहो बदरी घेरे बा। भाई जौनी साहब बदरी घेरत ना, ऐसा लागत ना कि बरफ देख बाढ़ आई है, बाढ़। लेकिन बाढ़ के कहा तनके पनिया ना जनाते। हाँ, अब देखा वही जौन गाड़ी उड़ी देखा था ना, वाह, वाह देखा सफेद, वही हमार से पड़किया हो, जौन जात मछली शहर से, यहरिया भीरमपुर कोरी। अरे देखा, ये ट्रांसफार्मर है, देखा था ना, दिखाता हूँ मैं का। और देखा, तो आप सब भैया ऐसे आप खेती कियारी करा ऐसे, बहुत मजा आप खेती कियारी में। यह कुल बात एक ही दुख बा कि इंसान अब बाल खाए के मजा ना आवत बा, लागत बहुत पिछाड़े होए का इंसान। अब होए कि ना होए, यह भगवान भरोसे बा। अपने हिंदुस्तान में ऐसे होत है, मौसम के हिसाब से खेती होत है। मौसम बढ़िया बा तो खूब फसल नंबर एक होए, ना बढ़िया बा जना होबे न करे। यही कुल बात बा। चला ठीक भैया, राम राम, सब बना रहा जाए। अब हमार चैनलवा पंचदीप मौर्य, पंचदीप लोकगीत बना रहा भाई, देखा उखा करा, कमेंट उमेंट करा करा। हाँ ठीक बा, चला जय राम।